बजारे से त आइ गे। अरे बाप रे, कहाँ गए रे? हई समनिया ले जो धइ दे। समनिया, अरे हम भौजी के लिपस्टिकियो धइले ही। एके निकाल के जेबा में रख ले, नहीं तो हम देख ले त आफत मचाए दे। हाँ, आवे। अब ले, ई सामान ले जो। का हो, आ गया का? कब्बे काल है, आ गया का? ई सामान अपन देख ले। हाँ, बात तो ठीक है कुल। ठीक है कुल? हाँ, ठीक है। कहाँ पे इतना देर लगाई दिया हो? अब मेहरारून के सामान लेवे में देर न लगी? अच्छा। एक एक घंटा एक एक सामान लेवे में टाइम लगत है। बतावा, सेनू, टिकली, ई कुल लिपस्टिक अम्मा नहीं लियावलन? हाँ, जाए के ले लेवे के चाहे ना। अच्छा, लिया देबा, छोट खो जाबा का? अरे, हम लिपस्टिक आने जाई? हाँ, लिपस्टिक ना आने जाओ, खाली देखबे। के लिया दूसरे के उस मंगाई? मंगाए लेवे के चाहे ना। हाँ, मंगाए लेवे के चाहे। अच्छा, वो कक्का सहेची गए ना मड़ई उठावे बदे। कवन कक्का हो? अरे, रस्तवा मिले ना, कहने मड़ैया उठाए। रोज सबकर मड़ैया गिरी भरा रहत है, तोहार केतना के आवत उठावे? अरे, रच के उठाए देब, का हो जाई? नहीं, ना जाए के उठाए दे। अरे, उठाए क्या होती, बड़ा चिरौरी करत रहे ना। अब भाई, 4 घंटा बाजारे से लौटा है, अब जाता मड़ई उठावे। अरे, जब कहले हन त उठाई न त का करी? जा, अच्छा, उठाए के और तुरंते आया। हाँ, त और का, वहीं मड़ैया में लटकल लाभ का? हाँ, तोहार कौनो गारंटी ना रहत, जहाँ जात चिउटन की लाइन लटकित जाबे करत है। बजारे गहन तनकी सामान लियावे के फाट गया है इनकर। लिपस्टिक लेथन, रंग लेथन, जवन है। अच्छा, चिल्लो जिन, जाते उठाए के आई हम फट से। जा, जा उठाए के आवा तुरंत यार, रुका जिन कहता हूँ। चिल्लाए जिन लगे। हैं? देर होए चिल्लाए ना, पहुँच जाब। अरे, 2-5 मिनट लगी, मड़ई उठाए के हम आवत है। हाँ। ना हड़हड़ाई के पहुँच जाई हम। हाँ, तो जा उठाए के मड़ई उठ जे, तुरंते चला आया। हाँ, हाँ? आई, आई। काम करे खो घरे, बहलवन की ना घूमे की ना हो। हाँ, अकेले। भैया, आवत है, आवत है, चल। हाँ, जा। कक्का निपोर्रा रोज सबकर मड़इया गिरी भरान रहत है, सब मड़ई खड़ी कर रहत है, और रोज गिरावे, सब रोज उठवावे। हमार ना है, हमार तो जब उठावे के होए, 72 दइया सब तेल लगवाए। अबे मने कहि देबे, सबकर गाड़ मुँह फूल जाए। आ का करी, हमार भतरे वैसे ही बाटे, कुकुर के नाई जवन हो कि जे एक आखर कहि दे, दौड़ा जइहें छछुनरई करे, मने करब त मनबे न करिहें, जइहें अपने मने करे, आ जाए करे। मनमानी ढेर न करबे करत हन। गएन बजारे, सामान लियाएन है, रची सामान कहाँ लियावे के कहि दे है, हरदम नैहरे से लियावत रहे है, आ गाड़ फाट गया है, इतना सामान लियावे में। आ जब और लियावे के होए, तब का जानी का करिहें। चली बहिनी, काम धंधा कइ लेई, रोटी बनवे जात रहे, तब से का आइ गया है। चली बनइ ले, नहीं अब अइहें मड़इया उठा के खाना मंगिहें त का देबै? हाँ, कक्का आएन मड़ई उठवावे, एक सबेरे गरन है, खाए पिए के मड़ई उठवावत है। बाप रे, बतावत नहीं तो कपार पर था, काम करत था, काम ना करे। कहाँ जाए, केकरे लगे जाए, केकरे बैठी? का भौजी? हाँ? का करत हऊ? कुछ ना, तुम बैठा थोड़ा तो केकरे लगे जाए, बैठी उठी, मन अथी ना अरे लगे। भौजी के बात, हमें हाँ? बोलाए ले हो तू। अब हमें का पता तू यहीं पर नहीं, हम अपने कल बैठा रहे, सोचा था का करी, अरे का? तोहरे बोलैले हमने आई, दौड़ले आई। हम सोचे तोरे घरवा काम वाम होई तबे ना आइबे, तबे ना बोला। अरे भौजी, तोहरे खातिर हम जान दे देई, तू काम के बात करत हऊ। अच्छा। आई तोहार लिपस्टिकिया लिया लाई। हाँ। कौनो देखत ना है। एक बात बा भौजाई। हाँ। तोहरे खातिर ना, हाँ। लिपस्टिक ना है, हम कहतू हरवा ले हार। का करते, हमरा खुदे का करब लेके कुल। अला, है ले ला, नहीं अब आई जाई हमार मैडम हुआ, तब गड़बड़ाई जाई। अच्छे। हाँ, आ तब गाँव भरे में भौजी ने तोहरी नहीं केहू नहीं हाँ? बाटे। तोहरी नहीं केहू नहीं बाटे। अच्छे, वो हमरे कन्ना बहुत कम सुनाला ना, तब कहा थी। कम सुनाला भौजी ने? हाँ, हाँ। बढ़िया बा। अगर ज्यादा सुनाए लगी ना, अच्छे। त केहू और के सुने लगबू। वो का ना, हमरे काने में खुद रहो, तब कम थोड़ा टेरो। आ तू भौजी ना, हाँ। तोरे कनवा के सर्विसिंग कराई दे। कितना सर्विस तो होला? अरे, वो जौन बोरवा काटाला। अच्छे। जौने से बोरिंगिया होला। हाँ, हाँ, हाँ। वही से साफ कराई तोहार कनवा। अच्छे, बाप हटा। कान में साफ करवाओ ना, हमको तो कान कस, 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 कस कराला थे, कान साफ करवाओ हम लोग। अच्छा, ठीक है भौजी, हम जात हई। हाँ। और कौनो काम लगे ना, हाँ। हमें बुला ले। हाँ, ठीक हो, काम हमरे लगबे करी, का बताई। और इहो याद रखे रहे, जब हम और कमवा लगे ना, हाँ, हाँ। तहूँ तैयार रहे। हाँ, तो तैयार हम तो हमेशा लाएला, कौनो कहेला कि नहीं, ना तैयार लाएला। हाँ, तो सही, जाती हो मड़ई उठावे के बहाने आए, तो लिपस्टिक देवे। अब हम जाते की कर मड़ई उठावत है? तो बहकाई क्या है? अच्छे, हमसे इतनी होई तबे आइला, हमें हाँ, हम जात हई। सब ठीक रहता, मुतरी। अरे लाल भइल बदरी, ललित भइल बदरी, हे बिरही अइबा न मैना, हे बिरही अइबा न ना, पिया के घेरे बा बदरिया, हे बिरही अइबा न मैना। घर का जेवनवा वन के मनहि न भावै, हे बिरही अइबा न ना, हे बिरही अइबा न ना, पिया जेवले जेवनवा, हे बिरही अइबा न ना, पिया जेवै मोर जेवनवा, हे बिरही अइबा न ना। देखा, कब के गहन मड़ई उठावे, ऐसन लागत मड़ई उठावे नाय गहन, थून बन के थामे गहन, थाम के खड़ा भहन। खाए पिए के ना खियाल रहत, अउर हमार त जना खियाल ही नाय रहत। कब के मड़ई उठावे गहन, सब उठा उठा देखे, मनसेधू चला गहन अपने अपने घरे, बाकी हमार एक ठे मनसेधू बाटे कि मड़ई उठावे नाय गहन, थाम। के मड़ई उठावे गल दुलहिन, बार बार, बार बार करे हऊ? का बा अम्मा? के मड़ई उठावे गल? केकर मड़ई उठत रहा? अरे, उहे तोहार बेटउआ जवन बाटेन। आएन है 4 घंटा बजारे से, एकरे बाद कहे ना, खा कक्का के मड़ई उठत है, कक्का निपोरत है, और मड़ई रोज उठवावत है। पागल हऊ, कहाँ के उनकर मड़ई गिरल, मड़ई उठावत है? मंगरू कक्का के मड़ई गिर गयो, सुने? आ, नाही, के कहत रहा? आए नहीं, कहे ना, कक्का बड़ा चिरौरी करत रहन, तई जाई, मैं कक्का के मड़ई उठाई आई। अरे मोरी माँ, अरे झूठा उनकर मड़ई गिरल। अरे बहनी, एके गोरू का मड़ई बा, उ पतल के बा, उ कौन आन्ही पानी आवत है, उड़ि जाए के मतलब उठावे गहन, हाँ? उनके न जेत मड़ई न उठी। अरे बहनी, मड़ई उठावत हन। हाँ, अम्मा, गत इतनी बड़ी मड़ई उठावत हन, उ केहू से उठबो न करे। हैं? हाँ, बड़की मड़ई उठावत हन, बड़की। कैसन अम्मा, बड़की मड़ई केहू से उठबो न करे, का कहे चाहत, हम ना समझत है अम्मा, का भा? का कही, अब ऐसन जमाना आ गयल है न पतोहू। हाँ। के बा का थप्पड़ हमें मारबो, हमरे ऊपर विश्वास करबू नहीं। अरे चुप रह तू अम्मा, ऐसन कवन बात है कि तोहे थप्पड़ मारब? भला बतावा पतोह, तोहे सासू के हम थप्पड़ मार देब? अरे बहनी, जमाना ऐसन। अच्छा ई बतावा, हाँ। कवन मनसेधू ऐसन हन कि आपन मेहरारू छोड़ के दूसरे मेहरारू के जाना तोता मैना करे ना? अरे अम्मा, मनसेधू, हाँ। मनसेधू जौन कुकुर होथेन, उहे मनसेधू जाथेन तोता मैना करे, गुटुर गू करथेन, जवन छछुन्नर होथेन, जवन बजर छिनरा होथेन, जवन उढ़रा होथेन, जवन बहेतरा होथेन, जेके आपन मेहर नाय निक लागत, मुँह मारे जाथेन, उहे मनसेधू, और कौन मनसेधू? हाँ। कैसन मनसेधू बात करत हऊ? उहे तो हमहू देखे है, उहे कहल चाहत है। बतावा, आपन मेहरारू, दूसरे के मेहरारू देखिए तो कहिए बड़ी नीक बा, हाँ, लल्लन टाप तो बा। उहे। आ आपन कितना अरे गन्हौरी गन्हात रही है। अरे कहबा, लिपस्टिक लगा लिया, ओके लोभा दिए। अरे कहबो करत है मनैया, कौनो कौनो सुनित है, कहे आपन लड़का और दूसरे के मेहरारू देखे में बड़ा बढ़िया लागत है। हाँ। जौन कुकुरे रहत हैं, उन्हें बढ़िया लगबे करिहे। जौन छिनरे रहत हैं, हाँ, उन्हने के, उहे उन्हने खाल है। जानू, त ओसे का हमसे का मतलब बाटे, का भा? अरे बहनी, को का कहे चाहत हऊ? ओन्हे सुधार ला न, रोइबू, रोइबू। ओन्हे सुधार ले? हाँ। के, के, अम्मा? हाँ? के, के? जे मड़ैया उठावे गल बड़की। मड़ैया उठावे? हाँ, के गा हमरे उठावे? एन्हे कहत हऊ का? बच्ची के पापा के? हाँ, जब बच्ची के पापा के सुधार ला न, बाद में रोइबू। बक, अम्मा, ई का कहत हऊ? गुटुर घों चलत ह। गुटुर घों चलत ह? हाँ। हाँ। का अम्मा, तोहू गजब बतियात बाटू। बतिया ही रहा, तब त हम कहत हम थप्पड़ मारबू। अच्छा, बतिया का हो, तू साफ साफ बतावा कि जौन हम थप्पड़े मारबू, ये मन मन में पढ़ावत हऊ। हैं? हमरे पास एक आइडिया है, तो हम देखाए देब, तोहरे जब विश्वास हो जाए, अब कहब, कहबू, "रानी आए रहे आग लगावे, मेहरारू मनसेधू देख नाहीं सकत है, हम आने के मिलाप ना देख सकत, हम 10 गारी देबू।" ऐसे अच्छा, कुछ देखाई देई, त भाई तोरे संतोष हो जाई, तोरे सबर होई, तोरे विश्वास हो जाई। अच्छा, ई बतावा अम्मा, हमें देखा, सुना पहिले, हमें दोहरी तेहरी घुमाए फिराए के जिन पढ़ावा, हमार मनसेधू तू कतौ गलत कुछ करत देखू है त हमें ओके बतावा। हाँ? देखा, हाँ। हम तोहर देखाई देते ही। हाँ। तू देख ला, तोहरे विश्वास तोहार मनई हो त तू चीन्ह ला भाई, ना हो तो भाई दूसरे को का देखावे चाहत हऊ, देखाए दो, कहत है। देखावा, का देखावे चाहत हऊ? का देखावे चाहत है? हाँ, तब का, जवन बात है तवन साफ बतावा ना, का घुमावत फिरावत हऊ? अरे, घुमावत का फिरावत है? हाँ। ला, देख ला। हाँ, देखाई दे, का देखावे चाहत हऊ तू? हमहू देख लेई बहिनी, कि का देखावत हऊ तू। हट रे, हमार मोबाइलिया काम नाई करत है। अब पता ना तू का कहे चाहत हऊ, का कहे बुढ़िया, हे आ बहिनी, नहीं आवत है। कहे नाई चाहत है। हे आ देखा, ये तोहार मनैया है बहिनी ने। नहीं, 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 ये तो हम आन्हर है। का बूढ़ा, हमरे मनसेधू क तू झूठा झूठा जवन हो बहस बतियात हऊ। अरे, अरे, गलत ना, बहस नाई बतावत है। अब वह देख ला बहिनी, हमार अखिया कम न धीरे दूसर होइ गया। का हाल बहिनी? ओ अम्मा। हाँ। अरे हमरी माई, ई त लिपस्टिक हथवा में है। हाँ, तब उहे देख ला, लिपस्टिक से शुरू होत है। लिपस्टिक से शुरू होत है? हाँ। आ ई त हउए हउ घोड़िया, भतरा गाड़ी। आ उहे त कहा थी गन्हौरी। हाँ, एकरे लगे हमार मनसेधुआ का करत हौ? अब बहिनी ओकरा दे, अब तहार मनसेधु तू पूछा, हम कैसे तनी एड़े बेड़े का देख ले, ई त सही से। कुल ओरिस लिपस्टिक ये दे देखात हौ। लिपस्टिक देत रहन, देखे रहू? अरे तब वीडियो बना ले है, तोर विश्वास हमारा वीडियो देखावत तो है, न कहा विश्वास ना हो, तब देखाए तो है, चल देखा दी, विश्वास तोरे होइ जा। अरे हमरी माँ। अब भल विश्वास? हाँ अम्मा, उहे तब कहे हमें विश्वास ऐसे होइगी ना कि हम उन्हें पठाए रहे सामान आने बदे। हाँ। हाँ, सेनुरे टिकुली आने बदे हमहू पठाए रहे हैं। अच्छा गए न ली आए ना, त हमें कहा था कि देख ले, हमें सेनुर टिकुली लियावे जिन कहा करा, 4 घंटा लागत हम सेनुर टिकुली लियाई। जब नदी गाड़ू सेनुर टिकुली तू लियावत नाहीं है, तो ओके कैसन देत है यार? उहे पूछा, देख लिपस्टिकिया लियाई बा, तोके वही के लियाए है देवे बदे। हाँ, हमार सेनुर टिकुली लिपस्टिक जौन मंगाए रहे हो, लेकिन ओके रड़वा काहे के देत है नो? अब भाई तू जाना तहार आदमी, हम कैसे कहब? अब हम कहे तू का कहे चाहत हो, घुमराए फुरा बतावत हो। देखा अम्मा, अब जवन चीज अगर न जानत रहबू भाई, जवन चीज सही जानबू तो के केहू गलत कहे त कैसे मनबू? हाँ, तो वही आज तोहरे पास सबूत बाटे, तू फोटो खींच के लियाऊ है, तब तो हम मानत है, नहीं कहित भाई हमार आदमी ऐसा नाहीं बाटे। जब अपने आँखी के सामने देखत है, लिपस्टिक थमावत हन, उन थामत हन, बैठा हन सट के, तब तो हमें विश्वास भा है। हाँ भाई, अब हला पकड़ा अपन मोबाइल, जाते पहले उनके सवत के लगे, रड़ऊ के लगे, जवन हो कि बोलत हिन, लबर लबर बोलत हिन, अब भतार जवन बहनी, लबर लबर कह के बहुत जने के पटाए, तब तो हम कहे है। सच्चा अम्मा? हाँ, कि अपन आदमिया सुधार ला। कहो, मेहरारू के सत भतरी हो। अब चाहे, और जब सत भतरी हुई, तब 50 जने आ जात हैं। केकर का देखाई, तब तू हमार कहल मानत रहू, आपन रहू, तब हम देखा दे। न दुनिया भाड़ में जा, हमसे का मतलब? जाता है उनसे रड़ऊ से पूछब, लिपस्टिक छोड़ के लेके आइब हम। जा, छोड़ा। आज बाद तो उनकर छोड़ा जब हम लिपस्टिक लेब। हाँ, जा, जात है। बाप रे बाप, बतावा, बड़ा बढ़िया लिपस्टिक आल है, लेकिन नीक हो कि खराब है? लेकिन गाढ़ा वाला है कि हल्का वाला है? बा, देखा तनी, हम कहबो ना करी, हम चोटी लिया के दे दे हैं। आप एकर मेहरारू जाने से का कही हमें? तो सही है, कौन सही है बात है। कहो, ए छिनरो रड़ऊ, का हवा? कराओ, हैं? ई लिपस्टिकिया कैसन तू मंगावत हो हमरे भतरा से? अरे बहनी, हम तो दुकान पर से मंगाए हो, तो का पता? दुकानी पर से मंगाऊ है? और का? हैं? मंगाऊ है दुकानी पर से? हाँ। तो भतार लिया के देहन तो दुकानी पर से मंगाऊ है। हाले में पत्थर बहुत है, तो का पता कि हमारे कता है, कता नहीं है। पत्थर बहुत है? और का? अरे जा सत भतराओ, सबके भतार बना लू, हमरो भतार भतार बना लू। एरदा लिपस्टिक जल्दी करा। हाँ, तो का मार लिपस्टिक होते दा, हम छोड़ न लेबै। छोड़, चला, हम तो आबो रही तो ठीक हो, तो चौका हमर कान ठीक हो। हाँ, तो का करे बैठावा तू? का करे ले तू? हाँ, हम कहे तोरे पति के भटाई हम खुदे और बैठे रहे मैं। हाँ, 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 खुदे आवत हन बैठे। लिपस्टिक तू लेत हौ और खुदे आवत हन बैठे। अरे, अरे, तू का कहबू, हम खुदे बैठे रहे, हमें का कहा, का करे बोलावा थू तू? अरे, हम काहे बोला, क्यों क्या? तू का करे होते? हाँ, हम क्यों के तनी ठिका वाला के आवा, मेरे के बैठा, ई का बा फक्चर है। हाँ, बोला तू तो ऐसे सब आवत है। तो हाँ, का बोलते? एक भतार ना, 10 ठे भतार हन। तब कम, तब ते हाईवे हन, कोनो कहाबो तबे। अरे बाप रे बाप। बाप रे बाप, देखा तनी आँख हमरे लगे, तवा तीन पटावत, ठीक है? यहाँ से ना, तू का बतियाइबू? हम बतइबा करब, हाँ। 10 ठे पटावत है, इन्हें बैठे बैठे ही। तब का? बतइबा करब रे? दूसरे कमाई मजा मारत है उ। भतार ना पूछत का तोहार? हम काहे क्यों के कमाई मजा मारी? नाई मारत नाई बाटू। बड़ा की का? वैसे तो लिपस्टिक मिल जात बाटे। हाँ, बाप रे, तू के का हाल बताओ तनी हमरे लगे? हाँ? के का हाल है तो? के कहे से? हाँ। हमर भतार ना लिए के दे से? अब तो बदल लिया आई थी दे, अरे लिया के देही तेरे तब का भय लगे? अच्छा। अच्छा। ऐसे लेबू? हाँ, लेबे करब, कहबू तबे। देखी ना, फोटो खींच के ले गई, तब हम पता पाए हैं। हाँ, बड़ा के। हे देखा, आजुक बाद अगर बैठेबू ना, हमें जानतू ना है बच्ची, हम का करबै? हाँ। है कि ना, ऐसे उखाड़ लेबै हम। हाँ, तो हे, दा, दा, दा। अपने तनिया के तू करू ठीक, हमर के नहीं, हाँ, तो बौला अपने आदमी के ठीक है करब, लेकिन पहले तोहे ठीक कर, तब जाब हम आदमी के ठीक हाँ, करे। पहले अपन ठेका लगावा, तू तेरे के रहाई तो ठीक है? हाँ, हाँ, तो रख रहाई दे। तब का? मजा मारी है ये। हाँ, मजा मरबे करब क्यों के लखे? हाँ, हाँ, तू मजा कहा मारी है, दूसरे के रख के मजा मारी है। तब का? छिनरी का जनी। बाप रे बाप, बतावा अब। हट जाही। हल तो उठा, मैं नाव रखत नहीं, तू ये, तेरे बाप में देबा करब तू। मरबी तो है मैं। तब का करबू, हाँ? हाँ, कहब ना। हाँ। बोला कि? लेत हौ कमाई, लेत हौ लिपस्टिक, लेत हौ पता ना कितना रुपया लू, कितना पैसा लू, का का करू है। इ तक बूढ़ा ना देखा होती, हमार घर तू बर्बाद कइ ना तू। हाँ, कौन बूढ़ा है रे? बूढ़ा था उफर के। ए, हम क्या पता? हम तो सुनत रहे बहिनी, फलाने बा कुछ कम दिमाग के बाटिन, लरबराही बाटिन, बाकी फलाने बा इतना इतना खेल खेल दिन, इतना इतना खेल खेल दिन, बाप रे बाप। अच्छे अच्छे मनसेधू इनके पीछे घूमत है, नहीं पतरकी हड्डिया पे। तब का? हाँ। कुदे कली तो काबू तबे। हाँ। हाँ, देखा हो। हाँ, हम तो खूब पे करा। हम पतिलकी करिया लेके। और का, तुम्हें का पता? हाँ, तो का पता है? खूब पे करा। तो का जानी का करते। आज के बाद हमार मनसेधू अगर बैठा ना, देखा हम बवाल कइ देबै। का बवाल? तब हम खुदे बवाल कइ देब तुम्हें। तू का बवाल करबू हो? अरे कौन करे तब कौन कइ देब तुम्हें? हाँ, चला, बैठावा तू तो है, तब बताई थे हम। हाँ, तो का करबू ता? आज के बाद अगर तू बैठा लू, देखा का करी थे हम। हाँ, तो का? होश में रहू बहू। हम होश में, तू होश में रहा। हाँ, पता है, पता लागे। जा, बा।